कै बजे आवत हैं जीजी सब है? अरे बहिनी, आवे का तो बजे वजे नाई जानी थे, लेकिन कहे रहे सौकर में आ जावे। अरे हमार भौजी बड़ी चुप्पिन अपने डोलचिया रहली दादा, केउ नाई जानत रहा कि फेसबुक पर ही आपन फोटो डारी और एका पसंद कैली पुलिस लड़िका। देखत ही बड़की माई दतुला बुआ के, हम्मे कौनो पता रहा? हम कुछु जानि पावत रहन कि केउ हम्मे पसंद कैली? उ तो हमरे मन मा आए, दुइ तीन ठो सेल्फी लइ लइ, बस वही फेसबुकवा पर डार दिहन। तब तक उ पुलिसवा जौन भा है लड़िकवा कहत है, "तुम मुझे बहुत अच्छी लगती हो, तुमसे ब्याह करते हो।" तो हम कहन कि अभी हम अपने घर में सबसे पूछते हो तब बताते हो। बलुक हम झरबो किहन है बड़की माई कि हम अपने मन का नहीं हो, हम अपने घर वालों के मर्जी से चलते हो। तब तक जौन पुलिसवा भा है लड़िका फेसबुकवा वाला, उ हमसे कहत है, "हमको तो ऐसी ही लड़की चाहते हो, संस्कारी।" अरे हमार डोलचिया बहुत किस्मत वाली रहे, तोका पुलिस लड़िका पसंद कैलिस। कहाँ नौकरिया चकरिया लड़िका मिलत हैं? कहो भैया लोग, बहिनी लोग, मोखा भर रुपया धरे हियरी तब बनाइस बिहवा पाइत। अरे हाँ, जब बिटियावा नाई पढ़े बा हमरे लोग का, तो कहाँ से पुलिस नौकरिया लड़िका पाइत? ई तो कहो ई सुन्नर उन्नरी रहली कि पसंद कैलिस फेसबुक पर भैया लोग, बहिनी लोग लड़िकवा। अरे नाई जीजी, हम्मे देखाइस डोलचिया। अरे जवन गोरहर सुन्नर मुँह है गोलका है, बड़ा सुतार दमाद जीजी अपने घर में उतरिहैं। का रे पछुआहिया, अरे बड़ी भागदार ही तोर बिटियावा। जैसे पैदा भा तैसे अपने बड़ी बहिन का बियाह तय कराई दीस। हाँ जीजी, जुतवा लुकवाओ खना है का? जुतवा लुकवाइए नगवा पाई नहीं अपने जीजा से। कहो जीजी, हमरे लोग जो तो कहूँ राही महिया उलीस पुलिस देख लिया जात है, तो मारे डेर के राही बदल दिया जात है। और अपने डोलचिया के देखो, फेसबुकवा पहिया बतुआई लिस। आ दादा डेराबो नाई किहिसी। देखत हू बड़की माई, का फेसबुक पर बतुआए डेराई कहूँ दाग दिहैं? ये हमार बहिनी, जहाँ जेकर लिखा रहत हो, तहाँ तेकर गुल्ली बंदा ऐसे पहुँचे जात हो बहिनी। एकर लिखा रहा नौकरिया मर्द पावे का। ए भौजी, अच्छा छोड़ो ई कुल बात, नहीं उहे बात रटबू। पहले ही बताई कि देखो ये मा का का खवाओ पियाओ कन के लोग का जौन आवत हैं। हाँ हो जीजी, सही कही हो, जान ले बहुत जरूरी है रे, नाश्ता पानी के इंतजाम करे के परी दादा। इतने बढ़ाने घरे डलचिया के रिश्ता लागत बा तो का खवैबो पियबो नहीं करब? बताई दे जीजी, वही हिसाब से हमरे लोग अन्नर इंतजाम करब कोठरी मा घर मा बैठ के। सुनो सुनो, तोहरे लोग के कहे से पहले चौरठा भेज दिए बाटी, ओका एक जनी केहू पीसी डालो बढ़िया सुन्नर, और वही छपरा पहिया पुरबला मिया खूब लौकी लटका है, जा दू ठो तूरी लायो, लौकी का पकौड़ी बना डालो, और बढ़िया गाढ़ा दूध डाल के बढ़िया स्पिटर चाय। बड़की माई, लौकी के पकौड़ी का खवाइबू? बरियाड वरियाड का पकौड़ी खवाई दियो। आज जीजी बरियाड वरियाड का पकौड़ी हमरे बनौही नाई आवत। जीजी हम तो बनाई लीत बाटी बरियाड का पकौड़ी, बम्बई मा रहत रहन तो खूब बनवावत रहे भाई। आ नाही हो जीजी, देसी चीज हो लौकिया का पकौड़िया रखो, निहाल होई के खइहैं। तब और का भौजी, अरियाड बरियाड का पकौड़ी ओकौड़ी हो, सैंडविच वैंडविच बोला का कुल खाक मनई कचान रहत हैं। कहाँ मिले देहात का देसी चीज? अरे कोइली सौरिम बा, नाई तो ओकरे तो जवन नीक आवत है सहिना बनावे दादा, पाता लपेट लपेट, अरे गलची जवन नरम नरम बनावेली लाल लाल तरीके। हाँ, कहूँ कहूँ गुना है ओकरे। बड़की माई हो, हमारे जीव अंदर अंदर धुकुर पुकुर हुआ था, काव पूछिहैं, काव नाई, काव बतैबा हम, हमरे तो कुछ अइबे नाई करत। आ कुछ ना डेरा, तोरे सुंदरता पर फिदा है, निक पहनवाई के सुंदर बढ़िया जुल्फी उल्फी झाड़ के खड़ी हो जाए। बड़की माई, अबहीं परौही बनाएन फेसबुकवा, हम काव बनवाएन, वह दुम्मन चाचा से बनवा लिए रहन। बस दुइये घंटा बाद धका धक, धका धक लड़कवे लाइक वाइक करे लगे फोटोया। एतने मा पुलिसवा तो पसंद कैलिस। अरे, अब पसंद का कौन बात है, कहो जीजी, जात बिरादर करे तो जानो घर वाले हाँ कह दें, नाई तो यहीं कूची जाती है। देख ले बड़की माई, कहूँ हम उनसे प्यार करे रहन जौन कूची जाइत, जैसा पसंद करिन तैसा भी ना उठ के सब जनी से बताएन, फोटोया देखाएन कि हम देखो ऐसे लिखत है लड़को अभी बियाह नाई भा दरोगा होई गए। अबहीं हम तो उनसे प्यारो नाई करे हई। अरे नाही रे डलचिया, तोर गलती नाई है, लड़के पसंद किहिन त बताए घर भर हम सबका, तो हम तोर कौन गलती है? जात बिरादर के हम तो मना बैठी गए। हाँ तो बड़की माई, एक हम जानी थे, प्यार वार करो तो अपने जात बिरादर मा करो कि जने महतारी बाप बियाहो करे तैयार हो जाना तो तैयार नहीं हुई है। अरे बाप हे भौजी, लागत है हेरबे रहल अपन ना, तब फेसबुकवा बनाइस। आ चुप रहो बहिनी दतुला, तू तो औरो ये सबुक, फेसबुक, व्हाट्सएप और का बोला यूट्यूब, ई कुल कोनो जरूरी नाई है कि बिटिया हेरही कति केहू बनावत ही। सब है आजकल तनिक मनोरंजन करत ही, हरो हर अपन और कहो। हे जीजी, ऐसा बतिया बाती में बाझ रह जाबू। चल के हर तैयारी करो, के के बैठी वहाँ देखवैया मा, डलचिया के लइकर। तो नाई बैठी बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी खाली रही हैं। अरे डोलचिया, पढ़ा लिखा के सामने तो हमरे और ललकी दखिनहिया क बात नाई निकरत रिया, हमरे लोग का का बैठक कहत है? काहे? घर का बड़ी बड़का तोहरे लोग हो, तोहरे लोग बैठबू। हम खुदे डेराइत, हमरे ना कुछ आई। आ जीजी, एतना एतना बेटवा बिटिया देखावा गए, आज तकुल नाई निपटि पावा गा है, तुहूँ ऐसे डेराए जाती हो। अरे तो उलसी पुलसी कब्बो बिटिया देखाई गए अपने घर मा? हमें तो नाई लागत हो कि सरकारी नौकरिया दमाद कब्बो घर मा उतरा हुआ। अबकी रहे के उतरिन जा डोलचिया को थोस। हम बहिनी डेराइत है बहुत उलिस पुलिस से। हाय रे बपई, जब तोहरे लोग डेरात हो तो हम तो और डेराबे। कि तो रोक दियो ना आवे केहू लड़की वड़की देखा जौन आवत हला बला बहन। तब ब्लॉक कइ दो ना, फेसबुक पर ब्लॉक कइ दो पुलिसवा का। हे डलचा। देख ले रे बड़की माई, सुतारे नाव नाई लेती, ये तो कत्तई ना वह देखाए पाने ना डलचा डलचा करिहैं। अरे चलो डेराओ वेराओ ना, जौन आई जौन बतायो बच्चा, का करबू जब नाई पढ़े लिखे आयो। हमहू ललकी दखिनहिया जौन कह पाए तौन कहे निपट लेबा, का करे करे। हे, अब ताको ना, चल चल इंतजाम करो। निकर चुका रहे उनके लोग, बजट अजय नाई बताए रहे लेकिन कहीं निकर चुका है। अरे बपई, मारे डर के धुकुर धुकुर जेरा कांपत है, लागत है जैसे बहरे लाग गए डर के नाते। ऐसे तोर फुप्पा हमें देखा आवत रहे डलचिया, तो यह हाल हमरा होइ गया रहा। आ दादा, अब चलो उठो, अपने अपने कामे लागो, हाल चाल बाद में बतावल करो। कोइलियो भौजी सौरी में पड़ गई ना, एक ठो गनवा उनवा सीख लिए हुए, केन गनवा उनवा गवा में सब है। मनो लड़की उड़की देखा हो ना तो ये कुल पूछा लो। आ जाओ ना, तन गाय बच्चा, का करबू जब उस सौरी में पड़िए। चली दादा, हम ठोक ठाक के बिटिया सुताई तब लपटी आई वहाँ कामे मा। हाँ, तब तक आइलो सब जनी होई जा हाली। हाय रे दादा, कुल मिला बड़ मनई, बड़ मनई है। ए बहिनी, नमस्ते कइले बच्चा सबका। तीनों जने का गोड़ धरी था। ई तो बिटिया अनपढ़ लागती बा। मम्मी सुनो, हमें लड़की पसंद ही, चाहे अनपढ़ लागे, चाहे जौन करे खम्मा है, तुहा ना आई। हे डुग्गो के पापा, का होई हो? हम तो 5 तकल पढ़लो रहन अपने जमाना मा। बिटियावा तो एकदम अनपढ़ देखाती बा। और डुग्गुआ कहत हमें लड़की पसंद ही। अरे अच्छा, अभी आगे पूछो पछोरो। पहिले से काहे घबराए गई डुग्गू का मम्मी? पूछो पछोरो अभी और बात ना। हे जीजी, घरा भर के अखियन चश्मा लाग है, कुल मिला बड़ मनई है। हाँ बहिनी, अरे अपने डोलचिया का कितना बड़ा किस्मत रहा रे, कितना बड़ा मनई परिवार में जाई दिया। ये जीजी, बड़ा मनई तो बड़ा मनई। आ जीजी, तुहीं कुल पूछो पछोरो, हमरे तो डर लागत है, देखी कितना बड़ मनई है सब है। हाय, झोरवा महिया फल फरूट धरे है, खावा जा निकोले निकोल केरा सेरा। अभी लड़की देख लूंगी, तब खाऊंगी पीऊंगी। या मोरी मैया, अब का होई रे ललकी दखिनहिया, इंग्लिश छारत ही बुढ़िया। अरे हमारे जीजी, अगर हमरे लोग नाई बोला जाई, तो अब भैया कहिया हमारे घर के बिटिया ब्याह नाई करब, अपने डोलचिया के बेइज्जतिया होइ जाई हमारे जीजी। या जीजी, बोलो हमरे लोग जितना आवे, वह करे का और का करा जाई, इज्जतिया से बढ़ के नाई कुछ हो दादा। बिटिया कहाँ तक पढ़ी लिखी हो? बिटियावा क्या पढ़े लिखे हम कहूँ, बिटिया को तो लिखे पढ़े में तो कोनो दुनिया पढ़े ही बिटिया मेरी। हाँ, बिटिया तो है दुनिया पढ़े ही। करे डुग्गुआ, ई कौन डिग्री होए कि बिटिया दुनिया पढ़े ही? अरे मम्मी, एकर मतलब कि मने हर चीज जानती है। और एक बात सुनो मम्मी, तुहू देहाती है बोलो ना अवधी, देहाती बोलो जैसे उनके लोग बोलत रही। देखो उनके लोग का बोले में दिक्कत होता, बोल नाई पावत ही। ऐसे बोलती हो ना जैसे घरा बोले लियो। नहीं, यहाँ तहार शादी देखा है, यहाँ सुतारे ठेठ बोलब, खड़ी बोलिम, यहाँ देहाती वाती नहीं बोलब जाने, मने लड़की देखा है। ठीक है, अच्छा बोलो। हे डुग्गू के पापा, तोहरे मुँह में दही जमावा है, तुहू पूछो जौन पूछे क होए। का पूछी हम, जब डुग्गू फेसबुक पर पसंद कैली हैं? तू तो भला भाई है, काहे का छुट्टी पाए जात हो, हैं? लाओ दादा, हम अपने पूछी जौन पूछ पाई। लड़की, कोई अच्छा सा सॉन्ग वॉन्ग सुनाओ। हाय रे दादा, हे ललकी, का कहती बुढ़िया रे? हाँ? आ जीजी जानो जान बचा है, डोलचिया से पूछत ही, हमरे लोग से नहीं। देखो डोलचिया से कहीं नहीं है। हे हाँ रे, नीक बच गवा गए, हम तो जाने हमरे लोग से पूछ ली। अरे हमारे जीजी वारिया मुँह करो, नहीं तो वो बुढ़िया कहीं का सलाह करे लागई। का, फिर से बोलो, का सुने कहियो है? या डोलचिया, या बौरहिया, अंग्रेजी बोलत हूँ रे। मरघटिनियो नहीं के हमरे लोग महतारी होइके अंग्रेजी बोल पाए तो तू बिटिया होइके नहीं बोल पावत हो। मने देख तोर ससुइया बोलत बा फर्राटेदार, अंग्रेजी बोल। अच्छा चुप रहो बड़की माई, कोशिश करी था। हाँ, तो अंग्रेजी बोलो, बौरहियो। अरे सॉन्ग का मतलब नहीं समझ रही हो बेटा, सॉन्ग का मतलब गाना वाना गा लेती हो बढ़िया। अरे मेरी तो गाना तो बहुत अच्छा गाते। हाँ मेरी गाना गा लेते। मेरी गाना सुनाओ बढ़िया बेटा। लड़किया का नाम मेरी है। बड़ी नरक है रे ललकी दखिनहिया। हो देखिए मेरी ओकर नउए जानी गई। आ जीजी कह दियो नाही। नाही, नहीं। मेरी तो गाना सुनाती है। सुना देते बिटिया तो गाना मेरी बढ़िया। अच्छा सुनाते हैं, गाना तो मुझे के बहुत आते हैं। सुनाओ बिटिया, सुनाओ। मुझसे मोहब्बत का इजहार करता, ई फेसबुकवा मुझसे प्यार करता। देखो तोहर दरोगा लड़िका मुझसे प्यार करता। परसों बनायन है फेसबुक का आईडी, रतिया में फ्रेंड रिक्वेस्ट भेजता। दूसरे दिन शादी के लिए प्रपोज करता। फोटो हमारा पसंद करता, ई दरोगा लड़िका मुझसे प्यार करता। ई फेसबुकवा मुझसे प्यार करता, मुझसे मोहब्बत का इजहार करता। ई दरोगवा मुझसे प्यार करता, देखो तोहर लड़िका मुझसे प्यार करता। हाँ, देखल जाए, प्यार करता है आपका लड़का तो हमार लड़की घर में सबके बताती हैं कि फेसबुक हम बनाते हैं तो लड़का कहते हैं कि मुझे बहुत पसंद करते हैं तो शादी के लिए तो आते हैं, तो हमरे लोग कहन अच्छा आवे देते हो, का भा शादी कर देते हो। हाँ बिटिया, हमरे लोग के घर के बड़ी ईमानदार होते हो, कौनो बात अंट संट होते हो तो तुरंते महतारी बाप से बताते हो। आप लोग ही ना समझते हो कि लड़की अपने मन के हो। जैसे फेसबुक का परसों बनाते हो तो तहार लड़का कहते हो कि हमको तुम पसंद हो, तो बिटिया हमरे लोग से सवेरे बताते हो। हम तो यह कहते हो कि लड़का लड़की राजी तो का करते हो, काजी ब्याह तय कर देते हो। आप लोग लड्डू सड्डू खा के पानी पीते हो तो घर में पकौड़ी बनते हो तो वो खा के जाते हो। गजब हो के ही, लड़की ढेर तो अपना बोलत ही सब है। डुग्गू, तुहू का कुछ पूछे पाछे को तो पूछ पाछ लो बाबू। मम्मी, हम सब कुछ पूछ पाछ लिए हई। भैया, फेसबुक पर फोटोया देखाए रहो लड़किया का तो हद से ज्यादा स्मार्ट लागत रही, उतना अस नाई लागत ही। यही लिए तो पसंद करेन है। मम्मी, जल्दी से शादी तय कइ लो। अरे अच्छा, थोड़े बातचीत और कइ ली। बिटिया, हमारे लड़के के सिवा कहीं और तो नहीं किसी को चाहती वाहती हो? अगर चाहती हो तो बता दो, वरना बाद में पता चले। इसीलिए तो फेसबुक बनाते हो कि कौनो सुतार लड़का मिल जाते हो। घर वाले बहुत परेशान रहते हो, ब्याह गौन नहीं कहूँ पाते हो, तो हम कहूँ कि माई बाप के मूड़े का भार हल्का करते हो, अपने लड़का हेर लेते हो। तो मने अभी तक तुमको हमारा ही लड़का पसंद आया खोजी कि कोई और खोजी हो? अबहीं तो परसों फेसबुक बनाते हो और नए नए लड़के को उसी में खोजते हो, तो यही आपके लड़कों तो पसंद मुझे करते हो। देखल जा केतना फर्राटेदार बोलते हो बिटियावा। लड़किया का नमवा का है? डोलची तिवारी, कक्षा 2। ये कौन सा नाम है डोलची? अरे वो जितने जितने होते लड़किया उतने उतने मर जाते, तो डोलची नाव धराते तो ई जी गए। हाँ, सारे को सारे मर जाते थे तो ई हुआ कि कोनो नाव बिगाड़ के रख देते हो तो डोलची रख दे तो ये जी गयो। बेकार बेकार नाव धराते हो तो लड़के जी जाते हो। नाम वाम से क्या लेना देना है मम्मी, ले चलो अपने घर पे, अच्छा सा नाम रख देंगे। तनी चुप रहो तो, बौराओ ना, ना नाव सही है ना गाँव। हाँ हाँ, कई कहूँ के ही उनके लोग से बढ़िया हम बोल ली था। पुलिस होई गा हो तो माई दादा खरीद ना लिया हो, ना माई दादा से ऊपर हो। जौन हम कहब तहार पापा कहिए वह होई। सुंदरता देखी के मोहे हो, सुंदरता लेके चाटे कै दिन काम आई। दान दहेज भरपूर ना दिए तो बियाह कैंसिल समझो। अरे मम्मी, इतना बढ़िया लड़किया गावत ही, आवाज देखियो है कि नहीं? फिर से चाहे गवाई लियो। मम्मी, मान जाओ, गोड़ धइली तहार। तो गवाई लियो एक गाना और। एको कौनो दूसरा बढ़िया गाना सुनाओ तो बिटिया। फाइनल। उसके बाद अगर पसंद आ गई तो शादी पक्की। आपके घर मा स्टूडियो स्टूडियो खुलते हैं कि गाना गवाते हैं कि गवैबो लड़की के ले जाके? हाँ, हमारे घर में जब भी कोई प्रोग्राम फंक्शन होता है तो घर ही में ढोलक, मजीरा और हारमोनियम सब कुछ है और संगीत के साथ शुरू होता है कोई भी फंक्शन। हाय रे दादा, कान का फंक्शन फंक्शन करत ही, नहीं समझ पाई था। अच्छा चलते हो तो सुन लेते हो, उधर फिर नाश्ता बनते हो, खा पी के अपना तय तुआम करते हो। बिटिया दूसर कौनो सुनाते हो बढ़िया? हाँ सुनाते हो। हे बलमा सिपहिया, हाय रे तोरे बंदूक से डर लागी कि जियरा धक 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 यही लागे हुए। कैंसिल, कैंसिल, ब्याह कैंसिल। हम नाई करब, चाहे फांसी के फंदा पर लटक जाए के पड़े। फेसबुक पर खूबसूरती देख के जौन प्यार के भूत सवार भा, मरबू खोलरा निकल जाई। ओ देख रे ललकी दखिनहिया, एतनी बड़ मनई रही है। देसी कौआ मराठी बोल रिया, कहत ही मरबू खोलरा निकल जाई। केउ लड़का लड़की देखा जात हो, बियाह तय करत हो तो ऐसे बोलत है रे। आ जाओ जीजी, चलो खुल के हमरो लोग बोला जाए, वो बोले लागी तो हमरो लोग बोलो। हाँ दादा गजब बोली। हे चश्मा है, हरिया मुहा करो तो। ई का हो, अबहीं तक ठेठ खड़ी भाषा में बोलत रह्यू, कहाँ घुसरि गए? तहार जहाँ घुसरि गए वहीं हमरो घुसरि गए हो। चश्मा हा, जान परत है घरा भर के रतौनी होत है, खाए बिना मरत रहे, आँखी में रोशनी नाई है। चश्मा लगा लगा चली आए, हमारा बिटिया बिया है। हाँ दादा, करे क हो करो ना, इतना ना दबाओ। तोहरे डर के नाते हमरे लोग इंग्लिश में बात करत रहन। आजू से जब इतना डरवाए रहबू हमरे बिटिया के, तो अगवा का करबू? आ दादा, वही अरोगा दरोगा घर में नाई बिटिया के बियाह करब, जेल में डार देबो हमार बिटिया। हे ढोलचिया, बौरा ना, जो कहियो एक रोटी जरि जाई तो जुरता है जेल में डरिहैं कुल तोका। सही कहू बड़की माई, माई दादा से बढ़िका नाई केउ है। अपने मन से बहू ब्याह गौन नाई करब, नाई कल का नैहरो छूटि जाई। कुछु बनी बिगड़ी तो हम नैहरो नाई आवे लायक रहब। माई दादा जुरते ही कहीं अपने मन का करे रहू भोगो। अरे ये सबुक फेसबुक बंद कइ दे ढोलचिया, मानि जा। ऐसे गुंडा गबाड़ी मिलत हवँ, सुतार लड़के नाई। अरे मने पढ़ा लिखा लड़िका हमार तुहाँ गुंडा गबाड़ी देखात है? अरे उ आपका नाई कहित है, और लइकन के बारे मा कहित है, बताइत है अपने बिटिया क। अब महतारी होई समझाइबा करब। हे ढोलचिया, माफी मांग ले और कहि दे कि नाई ब्याह करब हम। जाओ बड़की माई, हम काहे माफी मांगी? अनेक लड़िका फॉरेन रिक्वेस्ट भेजे रहा, ओकरे बाद कही मेरे को तो पसंद हो, हम तो कहे कि अपने घर में बताते हो तब बात करते हो, तब तक ये लड़की देखा चला आते हो। तब आज ब्लॉक कइ दे रतिया मा पुलिस हो। पाँच छह जने और वही लाग है, नाइस पिक, नाइस पिक लिखत है, उन्हों लोग का ब्लॉक करब। हाँ, हमारा बच्चा ऐसा नाक पूँछ महतारी बापे का राखे रहे के चाही। उंडा गुंडा लड़के जब कहा कि नाइस पिक, बड़ी सुंदर हो तो जुरते ब्लॉक कइ दियो। हाँ, हाँ, बड़की माई, अब्बे इन्हों ब्लॉक करब। चलो, आए रहो बियाह करे, देख लिहो। जब अंगूठा टेक इतना बात आवत है, नचाई दीस तुहैं, तनिक घरी में पसंद कइ लिहो, तो पढ़ी लिखी लेबो तो कौन दसा तहार करी। अपने मन का करेव भर ना, बताइ दीत है, दरोगा हो तो बाहरिया, घर के मनइन के लिए नाई तू दरोगा हो, हमार पुतवा है। चलो अच्छा ठीक है मम्मी, हमा माफी दियो, जहाँ कहबू तहाँ करब। अरे तो पनिया पी के जाओ, हमरे घर मा कुल नियम नाई है कि केहू आवे तो लाठी मार के भेज दियो, करो चाहे ना। धरिया रहो अपन पानी धानी अपने छप्पर पर, इतना इज्जत उतार लियो पानी पिया। आ जाओ, जाओ, बिटिया हो इनके सौ दुआरी है, कहूँ कह दिया बा, तहार लड़िका हुआ तू अगुआरो बर देखुआ। देखिया, कितने पानी मा रहे ई परिवार, ई तो कहो बिटिया हमार बची गए।